आजकल जाना भैया, बड़ा चोर सारे घुस आए। अरे यार, हमरो खिया कल ही जानत है। हाँ। चोर आए रही सारे। हाँ। और अरे भैया, सुने, चोरवे जौन बा ड्रोन व्रोन लेके आवत हैं। अरे। घर के अंदर रोक से नहीं ले ले। अरे राजू, ये सब काहे वाली बात है? ड्रोन सब अफवाह है भैया, सब उड़ाई जाती है। अपने आँखी से केहू देखत तो है ही ना। नहीं, सिर्फ अफवाह है, सब चलता है। केवल सुना जात, केहू देखत ना है भैया, जाने। हाँ, भैया, कुछ चाय वाय मिले? हाँ, राहुल भैया, मंगाओ चाय। राजू, कहाँ चाय पियाई? तो इसका रोज चाय पियाई, रोज। कितना पैसा में लगे बा राजू, काम धाम चलते नहीं ना। देखा था, सब बंद पड़ा है, चाय रोज तो उसका चाय पियाई। अच्छा, एक राजू, एक ठो चाय नहीं पिया सकते? अरे राजू, पिया सकी तो रुका रहा, हम सब व्यवस्था बनाए रखी ही। 6 महीना चाय पीबे, चिंता ना करे कोई, 6 महीना की व्यवस्था बा हमें लगी। अच्छा। और का, अब्बे देखा, हम तुम्हें सेटिंग बताऊ, परेशान ना हो। अब्बे देखा, हम बताई तुका। एक बार जुगाड़ करावत है। देखो, प्रधान जाता, प्रधान जाता। हे प्रधान, प्रधान! अरे हियाँ आवा यार, हियाँ आवा, सब खास आदमी है सब अपन, आवा। अरे सुन ले प्रधान। यह चार लोग कहीं बैठा हैं, इनके काम और कुछ थोड़ो बा, खाली बस रसोई बना के चूतिया चाय पिए। भैया, और का हाल है? प्रधान जी, आओ, आओ, आओ। बैठा, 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 बैठा। अरे प्रधान जी, आओ। अरे ठीक है, ठीक है, बैठा, बैठा। बहुत याद आवत है प्रधान जी। अरे ठीक है यार, ठीक, ठीक है, ठीक। प्रधान जी जाने। हाँ, बताओ। प्रधानी बहुत तगड़ी लड़त है, चुनाव एकदम चरम पर बात है। रौला है भैया। पूरे गांव तोहरेन चर्चा बा, जहाँ देखा वहीं। दबदबा बनाए है। हाँ। अच्छा? हाँ, ले। का बात करता है यार? सही कहा थी प्रधान जी, हमार बात मान ले। एकदम बताया ना, चुप्पे चुप्पे तैयारी करता, सब पता है। अच्छा। लेकिन इनका जान ले, 25 वोट इनके लगे हैं, 40 इनके में। अच्छा। हाँ, एकदम चिंता न कर। सब हमहिन का मिली? सब मिली। फिक्स है भैया, फिक्स वोट है नहीं। अच्छा। भैया। हाँ। हम तो आपन देबे कर। हाँ, हाँ। अपने मेहरुआ से देवाओ। अगर जौन है, सबका चाय पानी नाश्ता करावत रहा, प्रधानिया तुहें जिताई दीन जी, ओके ताय काहे परेशान है? प्रधानी एक नंबर जीत गया भैया। का बात करता है? ले। पूरे ब्लॉक में आप नंबर 1 रही। सही हो? हाँ। मतलब लड़ जाई? लड़ जा भैया एकदम। पक्का? साथ देबे ना? वोट भैया एकदम गांजा बा। जाने, अच्छा? पिछली बार जौन है, पिछली बार जौन प्रधान है, हाँ, हाँ। अब इनके बारे में जानत ना होबे। नहीं जानत तो ना है ना। कितना पैसा खाए लीन जानत है। अच्छा। कौन विकास करे हैं, न कौन खड़ंजा ना बन पाइस। जहाँ देखा वहीं गंदगी है। नाली ना बनवा पाए यार। इनके नाली ना बनवाए, 50 वोट इनके घरे लिए रहेंगे। अरे बाप रे। पूछ ले ही यहाँ, हाँ, हाँ। बनवाई। अच्छा, अच्छा। लेकिन इनका हम बताए दे ही कि रंजीत भैया चुनाव लड़त है आपकी, बिल्कुल चिंता न करा। हम हई, हमरे कहे वोट भैया के दे। ठीक है, पूरा सपोर्ट है। अच्छा, इनके साथ चाय समोसा मंगवा देते ही, खवा देते ही। ए भैया, चाय समोसा तनी इनका साथ खवाओ, खवाओ भैया। अरे प्रधान जी, हुआँ कहाँ बैठा? देखा था तेज जोर घाम बा, हियाँ बैठा। नहीं, नहीं यार। घाम में बैठा, हियाँ बैठा। धूप तो लागत बा यार, हियाँ बैठ जाइए यार। ठीक कहा था। तो का कहा था, समोसा वोसा मंगाई है? हाँ प्रधान जी, समोसा मंगाए दे, चाय मंगाए दे। हाँ। आप चिंता न करा, आप तरफ से सब माँ पूरा साथी संगाती सब लागा, सब लागा। हमार दिमाग खराब करा। साले। पहले बात समझा, तू जौन तो करता चाय काम बैठ के, तोहरे, तू है मास्टर, हम हेडमास्टर ही। दिमाग खराब न किया, तू ही दे दी, एका तुम्हें समोसा खियाई, चाय पियाई, अब जैसे ही जाओ वैसे तू हमें गरिया चालू करबे, तू हमें वोट देबे, तू का कुछ कह डाब, तू हमें जिंदगी में वोट न देबे। और तोहार रोज काम ही है यार, जे ऐसे जात रहा तो केहू नेता है, हे भैया नेता, तोहार नेताई चमकी बा, हे ही होई गया, हो गया, तोहार बड़ा नाव बा, दूर दूर तक नाम सुनात है, ये कहीं उनसे चाय पीबे, नौटंकी करबे, अब बताओ ता तुम्हें प्रधानी जिताओ ता, दिमाग खराब हुई बा, पगला गया सब जने, जे और लोग चूतिया बना, इसे खा पियत जा यार, किस आदमी है। और प्रधानी कत्ते में लड़ ना सकी, चाहे मैं केहू 1 लाख रुपया दे यार, जब से हम कहें कि हम प्रधानी लड़ाई आई, हमें यार केहू और काल हमार महतारी मार दिया है, केहू काल हमार भाई बीमार है, एक दिन तो पता लगा सब चूतिया बना हमसे पैसा ले जाता है कि 1000, 2-2 हजार। अरे अपनी तैसी में जाए, हम जिंदगी में ना पता लगा भैया, भैया सब पियत खाता है। अब हम यही चूतिया भैया तो गाँव वाले हम सब समझी थी, तू देबे सही आदमी को वोट, खाली तू खाबे सबके, देबे वही आदमी के जेका तू सटीक समझबे। हम कितनो देबे, तुहें खवाई दी, तुहें उधार दे दी, कुछ कह दी। और यो हम जानी थी कि हम गाँव के सही आदमी ना होई, हम अपने पटीदार के मार पीट के उनको उल्टा मुकदमा लिखाए दी। गाँव तीन चार जने के अलग परेशान कर दे, पूरा गाँव हमसे घबरात है। हम प्रधानी जीतब हो, हम चूतिया ही, तो ये ललकारे खड़ा हो जाबे, दिमाग खराब है। बताओ ता कि चलिए हम तुम्हें समोसा खियाई, वो खियाई, और आपन काम करा, समझा? यहाँ तो दाल गलाई गले ना। कल्लू भैया। हाँ भैया। लागत है कि ठिकाई ना काम यस। हाँ, ठिकाई ना भैया, बहुत चालाक मनई। बहुत चालाक मनई है। चला दूसर मनई देखा जाए, तलाशा जाए। जाने। अच्छा, ठीक है। अच्छा। प्रधान जी, कोनो बात नहीं है, ठीक है। अच्छा, ठीक है। प्रधान जी। लेकिन ये सब काम बंद करा। अरे प्रधान जी, मेहनत करा, काम करा, चाय पानी करा। प्रधान जी, केहू से कहे नहीं बतिया, चाहिए कैसे? तो का एक भेद और खोल दी ही लागे, खोल दी, 2 मिनट रुका खाली। अच्छा, तुम्हें तमाशा ताजा दिखा देते हैं, 1 मिनट। ए दुकानदारी बताओ हो, ये भैया, ये सब जने हियाँ का करत दिन भर? सही बोले एकदम, ना ठीक होए, बता दे। भैया यहीं बैठ बैठ राजनीति करत है और दूसरे के बला बला चाय पियत है, जाए के बाद ओकरे बाद गरियावत उनका। वो नहीं गरियावत, जेके चहिया पियत है। चाहिए पियत नहीं गरियावत। सुन त हई बात ना, तुम्हें एकदम सटीक दिखा दी ना, तो कहता झूठ बोलते ही। ये कहत जाता दिन भर में सारी बता, अब हमें केहू 1 लाख दे, कुछ कइ डारे, प्रधान ना लड़ सकी। चूतिया ही जानते ही, हमारा प्रधान बहुत ईमानदार अच्छा है, ओका तो ऐसे पूरे गांव में बेवकूफ बना, बेईमान और बेइज्जत घोषित करता, लेकिन ओसे अच्छा प्रधान हो गया ना, वोट वही दिया। जात ही अगर तो सोझे कहे होते चाय पानी पिया दिया तो पिया दी, लेकिन तो प्रधान नाव ले ले, रोआ बरग हमार समझ लिया, कतई कुछ हो ना सकता है। और बाकी तो जो करता करा भैया, तो कुछ सुधार सकता। अच्छा प्रधान जी, हमार बतिया सुन ले, हमार बतिया सुन ले प्रधान जी, एक बात। हाँ। केहू से कहा नहीं बतिया। यार, कहने लगी सब आदत छोड़ दे। अरे प्रधान जी, ठीक है, कहे ना, ना कहा भाई, ठीक है, काम करा ज्यादा बहुत। जाने हो कल्लू भाई, प्रधानवा पलछिस तो है ही ना। नहीं भैया। अब जाना थे, ऐसे हमें काउंटवा दी थोड़ो जानता है, ऐसे अबे बहुत प्रत्याशी खड़ा हुई है। शाबाश। अच्छा, ये दिमाग बतावत रहते हैं। हाँ, राजू, ऐसे बहुत जने खड़ा हुई हैं। अब भाई देखा कैसे दिमाग लगावे का है। अब वो तो इनका ऐसो ना देख रहा है, तो पहला प्रत्याशी है। चला गए, जाए दे, दूसर केहू जाए दे, अब भाई दूसर केहू आई राजू। बस, ओमा कौन? एका जान ला, 6 महीने ना कोनो काम पे जाए का है, ना कुछ। सबेरे उठा, नहा धोआ के बैठ जा। बस। जाने, खाए के व्यवस्था हमरे जिम्मेदारी बा, चिंता न करा। सुबेरे से लेके रतिया ले खानो के व्यवस्था बन जाई। हाँ, थोड़ा खानो बनवती है भैया। हाँ, खानो मिल जाई भैया, पिए का पिए के व्यवस्था बने। लेकिन देखा, पिए के व्यवस्था 1 महीना बादे होइ पाई। अच्छा। काहे का, अब जौन है भैया, प्रधानी निचकाए दे। अब जानता रमेश के बबुओ प्रधानी लड़वइया, रमेशो हाँ, आइगा, हाँ, सुने। सुने रहे ना? सुने रहे, सुने। रमेश बबुओ प्रधानी लड़िहैं, और भैया बम्बई से कमाए का आइगा हवे, जाने? चिंता ना करा, ये मुर्गा जाए दे, अब दूसर तलाशा जे, ओमा कौन पड़े? लेकिन ये काम बहुत बढ़िया। हाँ, तो ओकर हक, अपने ही। अपने ही हैं, लेकिन कल सवेरे फिर सबने नहाए धोए समय से आइए। ये काम बहुत बढ़िया करे यार। बस। जान ला, प्रधानी के बाद, जीते के बाद ऐसे कुछ नहीं करते ना, हाँ। उनका मार खाई ले। हाँ, जाने भैया। ठीक है। हाँ भैया, निवेदन आपसे है एक ठो, ओकर राहुल भैया बताइए। भैया, निवेदन ई बा कि वीडियो बनावे के तो हम सब बहुत मेहनत करी थी, हम सबके मनोबल बढ़ावे के ताईं आप हम सबके चैनल का सब्सक्राइब कर देवा करें, लाइक और शेयर कर दें। धन्यवाद।